भइया, सब सब्जी मा सबसे बड़ा हमहिन हई। अरे, सब्जी के राजा होई हम, राजा। काउ कहा? हमसे बड़ा तउ नाय हया। अउ वइसेउ हमार इस्तेमाल बड़ा बड़ा भंडारा मा करा जात है। सब्जी के राजा हम होई, हम। अरे भंडारा म तोहार इस्तेमाल एकरी ताईं करा जात है, काहे कि तू सबसे सस्ता हया। 10 रुपया किलो से ज्यादा रेट नाय ना, और चला है सब्जी के राजा बने। अरे सबसे ज्यादा चोख सब्जी तो हमार बनात है। अउ वइसेउ हमरे मुड़े पे ताज बाय, ताज। सब्जी के राजा हम होई, हम। सरऊ करेठऊ, भुजेठऊ, कुकुर यस सकल लेहे चला है राजा बने। अरे तोहरे सब तो टेम्पररी हया, साल भरे में एक दाएं अउबा अउर तौके लापता होइ जाबा। साल भर तो हम रही थी, राज करी थी। अरे साल भर के बात छोड़ा, कउनो सब्जी बनावा, हमरे बिना सब अधूरी रहत है। चाट, पकौड़ी, चोखा, चिप्स, कचालू, सब जगही हमहिन हई। सब्जी के राजा तो हम होई, हम। अरे कुकुरौ तो सब गली में घूमा करत हे, सब जगही रहत हे, तो का कुकुर राजा होई गए? फूल जइसन सकल देख के फ्लावर समझे हया का? कॉलीफ्लावर हूँ मैं। झुकूंगा नहीं साला। अरे राजा तो हम होई, हम। सबसे नीक और साफ सुथरी सब्जी हम होई। और चाहे तरीदार बनावा और चाहे सूखी, मुर्गा फेल बाय हमरे आगे। अरे हटा, जब तक सब्जी में हमार इस्तेमाल ना करा जाए, सब्जी कत्थौ लायक ना बने। ओका खाए के बात छोड़ा, कुकुरो न सूंघे। सारे, छिलका ही छिलका तो हया तू। कानी कवन गलती से तुहका सब्जी मा शामिल कइ लिहिस। बिना रुए तुहका केहू काट नाहीं सकत है। तोहरी केतना उखमजी कउनो सब्जी नाहीं ना। और जेहिन काटे बैठा तुहका उहे गरियावत है। अरे बच्चा टमाटर, तू कउने सोच मा बैठा हया? अरे तू कुछ भूँक दिया। वही का बोली है? अरे गर्मी वर्मी सीजन में देखा 2-2 रुपया किलो बिकात है। और गलती थोड़ी दबाई गई तो पुच्छ से बह जाए, पचनी होइ जाए। अरे चुप रहा तोहरे सब, पहिले वहरिया देखा, गड़ासा आवत बाय, गड़ासा। होइ गई तोहरे सबके पंचायत? तोहरे सबके बकर बकर सुन के हमार खोपड़ी खराब होइ गई बाटे। अब चला लाइन से खड़ा होइ जात जा। आज सबका काट के अब्बे सब्जी बने और सब राजगीरी झरी जाए। चला चला, जे राजा हुए उ सबसे पहिले आवे। चला आवा, के बाटे राजा हो? जा हो आलू, तू तो सब जगह ही रहा था, साल भर राज करा था। तू ही तो हुआ राजा। हम ना होई राजा वाजा। अरे हमार राजा तो प्याज हुए, प्याज। अरे यार, हम ना होई राजा, हम तो वैसे मजाक करत रहे हैं। गड़ासा भैया, गड़ासा, सही बताई तो राजा कद्दू हुए, कद्दू। काहे सारे, मुकुटवा तो तोहरे मुड़वा बाटे, तो कैसे राजा हम होइ जाब? राजा तो तू हुआ ना। अरे लेकिन सबसे बड़ा तो तू हुआ ना, सबसे बड़ा। तोहार इस्तेमाल बड़े बड़े भंडारम करा जात है। अरे हमसे बड़ा तो लौकी बाटे, चाहे न पिलिया। हम ना होई राजा वाजा, हम तो नॉर्मल सब्जी होई। अब हम होइगा है कंफ्यूज, और अब यस काम न चले। आज यक्के में सबका काटब, और आज बने मिक्स वेज।